आदत बहुत खराब है हमरे घर के। ई नाय बनते कि खटिया उटिया बिछाए के रखी। बहिरे कहीं से आओ, अपने खटिया बिछाओ, तब कहीं बैठे के पाओ। ए पतोहिया, पतोहिया, अरे तनी एक लोटा पानी लेके अउतिउ। पतोहिया, पतोहिया रे, अरे तनी पनिया लेके अइबू? बोलाई है का अम्मा? हाँ? दू दू बार चिल्ला चिल्ला कहे पतोहिया तनी एक लोटा पानी लेके अउतिउ, तबो वह कहा थी बोलाई है अम्मा। अरे बिना बोलावे तू आवे वाली हेउ। का होइ गे पनिया? झूरे हाथ झुलावे चली आयु, पनिया लेके ना आयु। अम्मा, उ बतिया ऐसन है ना कि हमार हथवा बड़ी कस कस के पिरात बा, यही से पनिया लेके हम नाही आए। काहे नाहीं जिज्जी से कहू पनिया लेके आवे के? अरे बाप रे बाप, इतना हथवा पिरात बा कि एक लोटा पानी लेके ना आई है, इतनी सुकुवार है नी। तुहैं बोलाए हैं, तू ही जाके पनिया देव। काहे के तोहार कमवा हम करे जाई? अम्मा, कह दो छोटकी के, आपन काम खुदे करे। अम्मा, तनी तू ही बताओ, हमार हथवा पिरात बा, कैसे हम पनिया लेके आई? जिज्जी से कहतिउ ना, वही तुहैं पनिया लाके दइहैं। तुहैं बोलाइन है, हम्मे नाही। अम्मा, तू पनिया केसे मांगिउ है? छोटकी से मांगिउ है ना? लेकिन हम तो छोटकी बड़की के नमवे नाहीं लिए है, हम तो खाली पतोहिया पतोहिया कहे है। अच्छा, जब तू छोटकी बड़की के नमवे नाहीं लिहू, तब तो ठीक है बाय, तब तो जाए पनिया तू अपने हथवे से लेके पी लेव। यह देख लो अम्मा, ई तो हईन आजकल के पतोह। सास बेचारी बहरे से पियासी आवत हिन, तो पतोह एक लोटा पनियो नाहीं देता है। तू पतोह ना है, तू अम्मा के एक लोटा पनिया नाहीं दे सकतिउ? इतना दिन से दाना पानी के देत रहा है? हम ही देत रहे हैं। चार दिन तुहैं आए का भय कि लागी हमसे तू पटीदारी करे। जैसे इतना दिन दिहू जिज्जी, वैसे तनी आजो दे देतिउ। यह देख ले अम्मा, देख ले। का हम देखी? एक लोटा पानी मांगत है, तू कहत है उन्हें देवे के, उ कहत है तुहैं देवे के। तोहरे लोग के पटीदारी के चक्कर में यहाँ पियास के मारे जान जात बा हमार। पनिया दे रे छोटकी, अम्मा बहरे से पियासी आए हैं, तुहू तो दे सकी रहू पनिया। जेका बोलाए हैं उहे लाए के देई, नमवा लइके नाही बोलाइन है बड़की छोटकी कह के। जाओ पनिया लइके आओ और लाए के अम्मा के दे देव। तू लाए के देबू, काहे कि पहिले बोलाए पे तू ही आयु है। अम्मा, तू अपने छोटकी पतोहिया पे एकदम ना भरोसा किहू, एक एक बूंद पानी के लिए तुहैं तरसाए देई। अम्मा, कौन कही तोहर बड़की पतोहिया लाए के पनिया तुहैं दे देत हईन। देखत हईन पियासी तू यहाँ बैठी है, तबो इनसे नाय बनत बा कि एक लोटा पनिया तुहैं लाके दे दे। आए के यहाँ हमसे झगड़ा करत हईन। अम्मा, छोटकी बड़िए चालाक बाय, उ तुहैं पनिया देवे वाली बाय नाही। जब तक तू उन्हें अगोरबू कि तुहैं पनिया लाके देइहैं, काहे न जाके अपने हथवे लेके पी लेतिउ। अब यह कुल तो होइबे करी, दू दू ठो पतोह खाली हमरे नमवे के हईन। एक लोटा पानी मांगो तो सबके मुंह ताके क होत है, केहू लाए के देवे नहीं करती। रहाय देव, केहू के नाय देवे क होई, जात ही अपने हथवे लेके पी लेत ही। अम्मा, जब जाते है तनी लोटवा माज लिहू, काहे कि बर्तनवा अबहिन धोवा माजा नाही बा। बर्तनवो मजान धोवान नाही, अबहिन जूठ कूठ पड़ा बा। अम्मा, तुसे तो हम बताए कि हमार हथवा पिरात बा, तो कैसे हम बर्तनवा माजी? जब तोहार हथवा पिरात बा, तो एक काम किहू, खनवो ना खायू, काहे कि अम्मा, खनवो तो हथवे से खाए के पड़ी, कौनो गोड़वा से तो खइहे नाही। नाही, हमार मनसेधू का करे बाटी, उ हमें खियाए देइहे, खनवा में हाथ लगावे के जरूरते नहीं पड़ी। तो एकरे माने हगनी मुतनी कुछ नहीं करबे, उहो तोर मनसेधुआ कराई देई। कब से एक लोटा पानी मांगत हई, तो दुनिया भर एक बहानाबाजी होत बा। अम्मा, उ कहत बा, हम नाही। तू ही कौन कही भल है, उ बहाना बनावत बा, तो तू पटीदारी करत है। आज कहत है अपने हाथे पनिया लेके पी लेव, बिहान के कहबू अपने हाथे खनवा बनाए लेव। अम्मा, टुकुर टुकुर मुँह ताके से अच्छा जाए कमवा अपने कइ लेक चाही। जात है, उहे तो हम करे जाते है, काहे से तोहरे लोग से कुछ होई नाही। तू ओकर पटीदारी करे, उ तोहार पटीदारी करे, अब भूखे पियासे मरी हम। अम्मा, लोटवा माजे जाते है, तो दुइ चार ठो बर्तन और वहीं रखा बा, उहो तनी माज दिहू। पनिया लाए के दे दिए होतिउ, तब बर्तनवा माज देती। तू ही लाए के दे दिए होतिउ, का करे के हम देवे जाई? जेका बोलाए रहे नु देई कि हम देई? तब रहा जो बर्तनवा वैसे पड़ा रही, पड़ा रही तो पड़ा रहा, बूढ़ा तो माजे गई है। ए भौजी, भौजी, का बताई भैया, सरवा खेतवा में काम करत करत मूड़े क पसीना गोड़े बहे लागत है। जे देश परदेश में बाटिन भैया, वही लोग भले हैं। कम से कम वही लोग के खेती बाड़ी तो नाहीं करे क होता है। घर के लिए इतना करतो हई, तबो केहू से नाहीं बनता, तनी चली खेतवा में खनवा पहुँचाए आई। तोहरे अगर गरज करे, तो खेतवा में से आए के घर में खनवा खाए जाओ, लेकिन खनवा पहुँचावे केहू नाहीं जइहें। ए भौजी, भौजी रे, का तब से भौजी भौजी कह के नटई फाड़ के चिल्लात है? चिल्लाइब नाही, खेतवा में से काम काज कह के आया है, भौजी भौजी चिल्लात है, केहू जनी सुनते ना है। काम काज कई के आए है तो का एकरे माने चिल्लइबो? अरे खाना मांगत है भौजी, बड़ी कस के हमरे भूख लाग बा। खेतवा में तो केहू खनवा लइके गई नहीं। जाए के अपने मेहरारू से कहा उ खनवा दे दे। कौनो कुंवारा ना रह गयो, बियाह शादी होइ गए, मेहरारू वाला होइ गयो, तब अब अपने भौजइये के भरोसे बैठा है। जाए के काहे न अपने मेहरारू से कहते हो कि तुम्हें खनवा दे दे? काहे तू नाय दे सकत है? मेहरारू के रहत भरे में अब चले भौजाई खाना देवे। इनके मेहरारू के है? तू है ना हम हई? अरे भौजाई तो हयू। का हो, तू खनवा केसे मांगे है? हमसे मांगे है ना अपने भौजाई से मांगे है? अरे चाहे जे खनवा लेके आवे, लेकिन लेके आओ, हमरे बड़ी कस के भूख लाग बा। अपने भौजी से कहो खनवा देवे के, हम ना लेके आइब। अपने मेहरारू से कहो खनवा देवे के, हमहू लेके ना आइब। ये नहीं लायक तुम्हें खनवा देइहैं, हम ना देइब। तोहार मेहरारू तुम्हें खनवा लायक देइहैं, हमहू ना देइब। काहे ना खनवा केहू जनी लावा जेबू, केहू हमें बताई? कहत तो हई तुमसे, अपने मेहरारू से काहे ना कह देते तुम्हें खनवा लायक दैया? नाही, हम खनवा ना देइब। मांगत हईन तुमसे और तू कहत है हमसे। तू खनवा ना देबू तो हमहू खनवा ना देइब। ना देबू तो ना देव, रहा दो भूखे पियासे। कौन कहीं हमसे खनवा मांगिन है? भौजाई से मांगिन है, भौजाई दे ना। का करे के हम देवे जाई? इहे देख लो, देख लो अपने मेहरारू के, इहे देख लो। का देखी? उनहू के देखत है तो तुहू के देखत है। कब से खाना मांगत है, तू कहत है वही देइहैं, और कहत है तू देबू। तू दोनों जनी के पटीदारी में भूख के मारे जान जात बा हमार। देखो तोहार भौजी तुम्हें खाना वाना देवे वाली है नहीं, खाली देखावे के मारे छोटकू छोटकू लगाए रहत ही। देखो हम तो कहत है जब तक तू इनके उनके मुंह तकबो तब तक जाए खनवा निकाल के अपने हथवे खाए लो। तब ऐसे कहो खनवा केहू जनी ना देत जेबू। ये बतिया अगवे बताए दिए होतिउ। लाओ कहाँ बा खनवा, बताए देव कहाँ रखा बा, तो जाके अपने हथवे निकाल के खाए लेई। अबहिन खनवा बना कहाँ बा? हाँ? का? खनवा नाय बना बा? नाही, खनवा कहाँ बना बा? तोहार मेहररुआ बनइबे नाय किहिस। ले, हम तो सोचे खनवा तू बनाए होबू। अरे हम नाय खनवा बनाए, तेकरे माने तुहू नाय बनइबू। तब का देखावे के मारे तोहरे लोग झूठ मूठ के लड़त है? तू खनवा दे दे, तू खनवा दे दे, जबकि खनवा अबहिन तक बने नाय बा। तोहार मेहरारू नाय बनाइन तो ओहमे केहू का करे? तोहार भौजाई नाय बनाइन तो हम का करी? केहू के कुछ नाय करे के बा। जात हई हमही माई से कहे। तू का सोचत हऊ, खनवा हम बनाइब? तू नाही बनइबू त का हम बनाइब? ऊ सपना देखब छोड़ दिहू कि हम बनावे खियावे जाइब। एक दिन हम खाना नाय बनाए, अपनौ नाय बनाइब। ई मोटका पटीदारी हमसे करत हई, तू हमसे नाय करत हऊ। जाए दो, नाय बनइबू, नाय बनइबू, हम तो बनावे जाइब ना, जेकरे गरज कही उ बनाई। अरे माई, त ऐसे दिना भर टांग पसार के सोई रहिबे? काहे, का भय? बस खाली कहा कर सोए सोए काव काव भय। देखत है खेते में से खट के आए, तोर पतोहिए दुनो हमें खाना पीना देते ना है। ऊ कहत बा ओका देवे के, ऊ कहत बा ओका देवे के। तोका खनवा नाय दीन बेटवा? कहाँ केहू जनी खनवा दीन हमें? बस खाली दुनो जनी आपस में पटीदारी करत हैं। ये लोग के पटीदारी से बेटवा हम तो बहुते परेशान होइ गई। तबही हमहू एक लोटा पानी मांगे रहे है। छोटकी कहत बा बड़की से देवे के, बड़की कहत रही छोटकी से देवे के। जब केहू जनी पनिया नाय देत गईन, तब हार खिसिया गए अपने हाथ में पानी निकाल के पी लिए। का करे के ऐसन ऐसन पतोह ते लेके आए है, जे कि दाना पानी के लिए तरसाए दे। अरे केहू कपारे में का लिखा रहत है कि के कैसन निकरी, के कैसन नाय निकरी। बड़की पहले ठीके रही है, जब से तोर मेहररुआ है तब से उहो पटीदारी करे लाग। के लेके आए है ओका? का हम अपने से लेके आए हई? नाही, हम लेके आए हई। तब का चली है बतिया? हम तो कहत हई माई दुई के दूनों के भगाओ। बियाहवा करा के यही मारे लेके आए हई भगावे खातिर। तो का किहा जाए, जब कौनो काम काज करबे नहीं करिए तो का मुंह देखे खातिर लेके आए है? तै रुक, तोरे बहनिया के फोन कइके हम बोलावत हई। ओका बोलाए के ओसे काम काज करवाई तो शर्म में पड़ के इन्हें अपने काम काज करे लगिहें। हेलो, के बिट्टी? हाँ माई, गोड़ लागत हई। हाँ, खुश रहो बिट्टी, खुश रहो। का रे बिट्टी, तै तो जैसे अपने महतारी के भुलाई गए है। नैहरवा आवे के मना तोर नाय कहता है। कैसे आई माई? अबे हम नैहरवा आई तो हमरे आवे के पहले हमार जेठनिया अपने नैहरवा कूद के चली गई हैं। ले आओ, तोरे ससुररियो में देवरानी जेठानी में पटीदारी होत बा? उ तो होते बा, काहे नैहरो में होत बा का? अब तोका हम का बताई बिट्टी, तोर दूनो भौजइये जौन है ना, मारे हैं हमें भूज के धय ना है। उ ओसे पटीदारी करी, उ ओसे पटीदारी करी। सोचे रहे कुछ दिन के लिए तोका बलाए ले, तो तोरहू वहाँ उहे हाल बा जौन हमरे घर में हाल बा। का कहत बा माई, बहिनिया आई? ओकरे ससुररिया में खुदे देवरानी जेठानी में पटीदारी लाग बा, तो उ का आई? अच्छा बिट्टी, तब हम फोनवा रखत हई। तो का एकरे माने आज खाना पीना खाए के नाय मिली? जब तक त इनके उनके मुँहा तकबे, तब तक जाए के अपने हथवा से खनवा निकाल के खाए लेते काहे ना? अरे खनवा नाय बना बा तो कहाँ से निकाल के अपने हथवा से खनवा खाइब? एक काम कर बेटवा, केहू से कहे से अच्छा चल हमही खनवा बनाए देत हई। बतइबो नाय किसी खनवा नाय बनाए बा। ई तो हमार बेटउआ नाय आए के हमसे बतउते त हमें पतउ नाय रहा कि आज घर में खाना पीना बने नाय बा। हे भगवान, हे भगवान, ई का हम देखत हई? अरे, ई कुल देखे के आगे काहे ना हम बहिरी होइ गए। बताओ अम्मा, दू दू ठो पतोह रहत भरन तू खाना बनवत हई, छोटकी खनवा नाय बनाइस, बताओ ओहमे हमार कौन गलती है? अम्मा, एक दिन हम खनवा नाय बनाए तो जिज्जी नाय बनाए सकी रहिन है? काहे, का तू हम्मे बैठ के अगोरत रहिउ का? ई कौन आदत है अम्मा छोटकी के? एक दिन हम नाय खनवा बनाए तो वो नाय बनाइस? अरे पहिले तो हमही सबके बनावत खियावत रहे है, एक दिन हम नाय बनाए तो हमसे पटीदारी करे लाग। देखित है कै दिन हमसे पटीदारी करत ही, हमहू देखित है तू कै दिन हमसे पटीदारी करत ही। खनवा नाय बनाइब ना, हम बिहानो नाय खनवा बनाइब। तू नाय बनइबू त कौन कही हमही बनाई देई। तो रहाय दो बनावे के, रहत जाओ सबके भूखे। काहे सबके भूखे रहिए, अम्मा तो बनौते हैं। ई खनवा तोहरे लोग के लिए नाय बनवत हई, खाली हम खाइब, हमार बेटवा खाई। मारो अम्मा मारो, और मारो जिज्जी के। काहे हम्मे मारत हऊ? कुल चीज में पटीदारी करत हऊ तो मरियो खाए में पटीदारी करो। खाली कमवे करे में पटीदारी करे सीखी हऊ।